मोटकी रे। अरे या झिनकुआ क माई, झिनकुआ क माई है। अरे हमार अवजिया सुनाई दियत बाटे तोरे कनवा में कि नाई रे? अरे सुनाई परत है तो आइ जो, आइ जो रे। का धजरक पूता नाई का, का तोर घटिया बाटा हर जगह काटा नाई का, सीधे साधे से नाई बुलाए सकते हैं, आ? रुक जाई था तब तोर बत्तीसी निकाली था, हाँ? जन ते भर गया बाटा एकदम। का रे, का धजरक पुतवा बता तोर का घटिया बाटा जन मोटकी मोटकी चिल्लाता है हमरे कपारा पा, जब से सुनत है हमार जीव जरत बाटा है तोर अवजिया, एकदम सुई जैसा चुभत बाटा हमरे दहिया में। का रे मोटकी धोलकवा, तोरे करेजवा में दिल उल बाटे कि नाई बाटे रे? हाँ, मने हम खेतवा में एतना देर से खटत हई, लेकिन तू ई नाई कहू लाओ खाना पीना लाओ, झिनकू के पापा खातिर लइका चली खवाए दिया। मने हमार कौनो फिकर नाई बाटे तुहें, हमार कौनो कदर नाई बाटे तुहें। अरे बहुत मेहरारू देखिन, लेकिन मोटका, हाँ, तोहरे तरे तरे देखिन दादा, तोहरे तरे तरे, हाँ, बहुत मेहरारू देखिन दादा। सबके मेहरारू है न, वहीं देखे रहन खेतवा में, हाँ। अरे सुक्कू बाबा के, उनके मेहरुआ ददई जैसे वे गइन नाई, वैसे तुरंत पानी दाना कुल लइके पहुँची दादा। हाँ, खाना पीना पहिले कहीं आओ खाई लियो, फिर करे वरे, हाँ। और तू हऊ जस, अरे हमें पनिया लइके राजी सूच पनिया दई देतू, उहे हम बड़ी बात मानतीन, हाँ। लेकिन तू तो हमें जियता जराई देत हऊ, ऐसा पातर चीतर हई और देख के जर जात हऊ तू हमें, हाँ। नाई खिया पिया के मोटाई दी हमें। लेकिन जब से तोहर से शादी हमार भइन ना, तबो वारियन तो रही न, थोड़ा मोटा वोटा रही ना, लेकिन यारे एकदम सूख के खुनवा पी लिउ हमार तू, हाँ। ये दादरा पूता है जा कटाऊ नहीं का, का करे बियाहवा कइ लिया, हम तोहर खुनवा चूस लिया था हई, हाँ? तू ही मरे रहे हमसे सदिया करे बिना, हम नाई मरे रहे तोहर से शादी करे बिना, हाँ? आ ये दादरा पूता कैसे खाना पीना लगे जाई, हाँ? तोहरे लगे खेते में गैसवा खत्म होई गया था, चौले नाई भाया, हाँ? कच्चा चौला खाबे का, हाँ? दई दी परोस के कच्चा चौला खाई लो। सब्जिया तो होई गया रहा, रोटिया होई गया रहा, लेकिन वह चौला रखे, चौला कच्चा रह गया, गैसवा खत्म होई गया। हाँ, आ जनबा करा तो गैस में आग लाग बाटा, मिलत नाई है सिलेंडर, हाँ, इतना दिन तक। अरे, हम तो सरकारों को अपना बहुत गुस्सा लागत है, राम जाने। हाँ, ये का जानी कौने देश में होत बाटे और परेशान होत हइन हमरे देश वाले, हाँ, सिलेंडर बिना। हम कुछ नाहीं जानतीन मोटकी, चाहे चूल बार, चाहे जौन कर, चाहे दूसरे घरे जो खाना बना के लइके आया, ठीक बाटे? हाँ, हमें खाना बना के दे तो दे, हम नाहीं जानतीन, हाँ, हाँ, हमें चाही तो चाही, 1 घंटा में हमें खाना मिल जाए चाही, हाँ, जो, जो ललकी दखनैया के लगा जो, हाँ, उन्हें तोर हित हइन ना, तो जो उन्हन के लगा, हाँ, उन्हें से मांग खा, उन्हन के गैस बनाए ले थोड़ा, का चौले तो बनाए के बाटे थोड़ा सा, जो। अरे हाँ, झिनकू पापा रुको, ई तो हमरा दिमागवा में नाई आइस। आ ललकी दखनैया किहाँ कौनो के जला जात है, दखनैया किहाँ दादा, जाई देखी दखनैया तो गैसवा रहबे करा रहा। हाँ, वही किहाँ जात ही, और चौले रखे के बाटे, एक दुई सीटी में आई जाई, हाँ, ज्यादा गैसो नाई लागी। अच्छा ठीक बाटे झिनकू पापा, जात है, हाँ, जात ही दखनैया किहाँ, दई दी तो चौला थोड़ा सा पक जाए तो लइके आई तो फिर खियाई तो वही लग गया। तू हो तनिक तनिक बात में एकदम, हाँ, नहीं का झगड़ा करे लागत हो। हाँ, नहीं का। एक बात तो बा भैया, बाबू, बहिनी लोग, मेहरुए, मेहरुए तो कब्बा खाना पीना चूल्हे पे नाय बनाए सकतीन। हमें तो यकीन होइ गया बाटे, मोटकी के ढंगा देखा, देखा, पहिले रहत रही, चूल्हे पे खाना बनावत रही। अरे, अपने नैहरवा चूल्हे पे ओकरे बनत रहा, यहाँ आइ गए हैं जब से, चूल्हे पे खाना नाय बनावती, गैस चाही, हाँ, तो उहे लक लाग बाटे इनके। अब चूल्हे पे कह दो खाना बनावे तो मुँह बनाए लिहे 32 कोन के, हाँ। ओए मम्मी, सुनो इधर जरा। का बात है कलुआ? कहो। ये मम्मी, ई कहत रही ना कि जैसे बड़की अम्मा या ललका काकी अइहैं, कहिहैं कि खाना बना लियो दे, सिलेंडर में दे दे पानी, दूध गरमा लेवे दियो, तो दिहू ना मम्मी। हाँ, जितना सिलेंडर का बचत करबू, उतना फायदा में रहबू मम्मी हो। हाँ, सिलेंडर मिलत उलत नाई है। हाँ, तो ही नाते कहू के दिहू ना सिलेंडर, कहू खाना वाना ना बनाऊ मम्मी, हाँ। अरे हाँ, कलुआ, हमहू पता बाटे भैया, हमें ना बता, ठीक बाटे? कहू आई तो हम मना कइ देब सीधा, कौनो बहाना बनाइ लेब, ठीक बाटे? कहू खाना नाई बनाइ दियब, कहू बनाए नाई दियब अपने सिलेंडर पे खाना, हाँ? ठीक बाटे मम्मी, हम जात हई खेले। ठीक है कल्लू, जा। मोदी सरकार सबके बहुत सतावता, मोदी सरकार सबके बहुत सतावता। चूल्ही पे खाना बनावा ये धनिया, चूल्ही पे खाना बनावा ये धनिया, सिलेंडर नाही कहूँ मिलाता, चूल्ही पे खाना बनावा ये धनिया। अयो दखनहा, का करत हऊ? कुछ नाई जीजी, खाना बनावत रहेन। कहो, कैसे ना आना हुआ जीजी? अब का करी दकनहा, गैसे पर रखे रहे न चौला होए खरती, आधा कच्चा चौला होइ गया बाटे, गैसवे खतम होइ गया बिचवा में। अरे झिनकू के पापा जात हैं न ड्यूटी पे, हाँ, तो वही नाते कहत हैं जल्दी जाओ, कहू कि हवा या चौला खाई जाई, ज्यादा देर होत बाटे। तो ये दखनहा हुआ, ये चौला रख दिया तो ना थोड़ा देर अपने गैसवा पे। आ जा भला भा, नाई का बड़की जीजी, जनबे करे तू गैस का महामारी चला बाटे दादा। राम जाने हमरा गैसवा नाई बाटे जीजी, हमरा खतम होत बाटे, लाल लाल जलाता है जीजी वो। अरे बहिनी, अबहिन तू जल्दिए भरा के लइके आए रहू, देखे रहन हमसे पहिले तू भराए रहू, अबहिन तहार इतना जल्दी कहाँ खतम होइ जाई? वैसे अबे तू ही हऊ और कल्लू हईन, बस दोनों जने तो खाना बनाए के रहत है। ये दे ना दिया तू, थोड़ा सा सिर्फ यूजे करे बाटे, एक आध सीटी लग जाए तुरंते उतार दिया, ला दखनहा हुआ। नाई नाई जीजी, राम जाने लाल लाल जराथा जीजी हो। अगर हो तो हम तुम्हें दे ना दियती ना, हम कौन सा रोक लेती तुम्हें बड़की जीजी हो। अरे दखनहा, काहे बहाना बनावत हऊ? सीधा सीधा कह दे कि हम नाई करब जीजी, तोहर चावल वावल नाई हवाइब, मना कह दे सीधा, का बहाना बनावत हऊ? आ जब ई जाने गऊ जीजी तो सुना, हाँ, नाई हम बनाइब, हाँ, हमार गैस खतम होइ जाई, हाँ, जा करा जौन कर ले तू, हाँ। अरे चला चला दखनहा, हमरो काम लागी, हाँ। हाँ हाँ चला। बढ़िया आई है, हमें पता चलवई है, हाँ, देखी काव कइनी है ये। ये जीजी, आई गई, आई गई ललका बहिनी, आओ। हाँ जीजी, आई गई ना। वैसे जीजी कतना दिहु कंडिया, कै रुपया कंडी भे बाटे? 5 रुपया कंडी, हाँ, एक कंडी के 5 रुपया। बाप रे बाप। अय्या जीजी, थोड़ा कम दाम लगाई लो। अच्छा चलो, तू हमारे सखी सहेली हो तो तुम्हें 1 रुपया कंडी लगाई ली थे, जाओ ले लियो, हाँ। लेकिन सुनो, ओकरे पहले पर्चा कटावा है का, ठीक है? काहे कि कुल बतिया याद नहीं रहा था, तो लिख लेबे तो सही रहा था। काहे कि बहुत दूर तक व्यापार चला था ना हमार, ई नाते देखो मार कुल कंडी कंडी पात का इकट्ठा करे है। हाँ हाँ जीजी, काट लियो, जाओ भर लियो। और ट्रक वाले से मेरा बात करवा देना। आओ काकी आओ, उपली लेने आई हो? हाँ मोटका दुलहिन, उपली लेवे आए हई। ले लो, ले लो, 5 रुपया के एक उपली परी। अरे जा मोटका दुलहिन, 5 रुपया नाई, 1 रुपया लगाई लियो। चलो ठीक है, तू बूढ़ पुरनिया हो तो तारे खातिर 1 रुपया लगाई दी था, हाँ? अच्छा आओ, पहले यहाँ पर्ची कटाई लो, हाँ? काहे कि ना जीएसटी देना पड़ता है, इनकम टैक्स वाले आते हैं। का नाम है तोहार अम्मा? बरहरका। और पति का नाम? कबेल। ठीक है, ठीक है, जाओ भर लियो। दीदी नमस्ते। बैठो नीचे। दीदी उबली लेने आई थी। 1000 की एक उबली। इतना महंगा? हाँ। इससे अच्छा तो मैं मंगरू के यहाँ ले लूँ। हाँ, तो कौन रोका है? जाओ, चली जाओ। हेलो मंगरू। हाँ। अरे दखनहा गए है तोहरा के यहाँ उबली लेवे। हाँ, उन्हें 1200 की उबली देना, नहीं तो तुम जानो और तुम्हारा काम जाने। जिस तरह वहाँ सिलेंडर का रास्ता रोक उठा है, उसी तरह मैं भी यहाँ का रास्ता रोक दूंगी। जीजी, तुम बहुत हरामी हो, हाँ? ना मुझे उबली लेने दे रही हो, ना दे रही हो, हाँ? मेरा जीना दुश्वार कर दी हो तुम। हरामी तो तुमने बनाया है दखनहा हमें, हाँ? आज भी हमें वो दिन याद बाटे, जब तुम्हारे यहाँ चावल पकाने आई थी मैं, तुमने चावल नहीं पकाया, हमने कच्चा ही चावल खा लिया। और दूसरे दिन हमारे और हमारे झिनकू पापा का खड़े खड़े लैट्रिन में चावल निकला, हाँ? उबली दोगी कि नहीं? नहीं दूंगी उबली। जिस तरह मैंने कच्चा चावल खा के सोई थी, उसी तरह, हाँ, उसी तरह तुम्हें भूखा सुलाऊंगी, तब मेरे करेजे को ठंडक मिलेगा, ठीक है? अरे जा, जा जीजी, जा रखे रहा अपन उबली, हमें चाहबा नाई करी तोहार उबली, ठीक है? देखा थई हमें के रोक पावत उबली लेवे से, हाँ?